धीरे धीरे पौआ धरा हो मोरी धनिया, पाँव घुघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो मोरी धनिया, पाँव घुघुरवा बाजे ना। पाँव घुघुरवा बाजे ना, पाँव घुघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो मोरी धनिया, पाँव घुघुरवा बाजे ना। ओ धीरे धीरे पौआ धरा हो मोरी धनिया, पाँव घुघुरवा बाजे ना। हाथ में कंगना, पाँव में रंगना। हाथ में कंगना, पाँव में रंगना। माथे टिकुलिया साजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो मोरी धनिया, पाँव घुघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो मोरी धनिया, पाँव घुघुरवा बाजे ना। अरे ये जीजी। हाँ रे, आवा चटकीला बहिनी, आवा। भैया जीजी, आऊ, आऊ बना। अरे काहे बहिनी, कौने इतना भारी हमरे सबई जुलम कइ दिया है तोहरे ऊपर कि अउबू ना हमरे घरे? अरे नाही जीजी, जुलुम उलुम का बात नाई ना। उ का है ना कि वही सड़किया पर देखेन मनिहारिन आवती हैं। मनिहारिन? अरे हाँ जीजी, चुड़िहारिन जेका कहत, चुड़िहारिन, चुड़िया वाली। अच्छा अच्छा, समझेन बहिनी। हाँ तो जीजी, चूड़िया उड़िया न लिया, सावन आइ गे, देखत ही हो, सब मेहरारू हरियर हरियर चूड़ी उड़ी कुल महन खरीदती हैं। अरे हम खरीदब चटकीला जीजी, चलो हमका लिया के बा, कहाँ बाटी मनिहारिन, चलो देखावा तो। चलो का जीजी, हमहू खरीदब चूड़ियावा। हाँ, सावन में देखत हो, कुल चूड़ी फूट गए बाटे, हाथे में एक्को चूड़ी बात बा नाय। और ऐसे डंडा हाथ ले हमरे सबही घूमी थे, बुढ़ंचो को देखाऊ नहीं पड़ते कि पतोहन के हाथ में चूड़ी ना लाओ, चूड़ियो पहिनाई देई। आज तो हमें सब चूड़ी खरीद के रहब। अरे हाँ, हाँ बहिनी, चला खरीद ला। यही के मारा तो हम जनावा आएन, ओकर बड़की जिज्जी के मालूम न हुए, तो चली बताई दी कि चूड़िहारिन आ है, बहुत बढ़िया बढ़िया चूड़ी उनके डलरिया में बा। तो चला न हुए खरीद ले जा, हमहू खरीद ले आई। तो बहिनी चाहे जिज्जी जाए चाहे ना, चल थे हमें सब खरीद लिए बे, हम जाके ही खरीद लिए बे, ललका जिज्जी गई। हाँ रे जिज्जी, तहार देवनिया तो चली गई लगता सनी, तू ना चलबो का चूड़ीवा खरीदे? हाँ, का बताई चटकीला बहिनी, कुल दशा हमार जनती है, हमरे हाथे एक्को रुपया रहबे नाई करता कहियो। अबे बुढ़ंचो से कहब, तो वे अलगे चिल्लइहैं। अरे रहा दे तू जिज्जी, सगरो टहल तू करा, तू घरे से लइके बाहरे तक, तो तहार बुढ़ंचो चूड़ी ना खरीदी सकती? चला कैसे ना खरीदिहैं? नाई चटकीला जिज्जी, जा तोहरे सबही खरीद ला बहिनी, हम ना पहिरब चूड़ी। अरे जिज्जी, ऐसे कैसे ना पहिरबू? चलबू तो? अब जा बहिनी, बूढ़ा मिनहा कइ देइहैं, तब रिसिये लागे। ऐसे बढ़िया हम अपन चूल्हा चौका यही करते, यही हमका करे दा। और न जा खरीदे दा, हम अपन यही खा पानी बनावत है तब ना। चला ठीक है फिर जिज्जी, जिस तहार मन कहे। हम तो आए कहेन जिज्जी के बताई दे, जिज्जी चूड़िया खरीद ले, देख रहे हैं हाथ में जिज्जी के एक्को चूड़ीवा नाई रहती। जी जाबे ना करिए, चली फिर हम खरीद ले बहिनी, का करी। चूड़ी लैला, चूड़ी, बढ़िया बढ़िया चूड़ी, फैंसी चूड़ी, लाल, पीली, हरी, नीली, सब कलर की चूड़ी लैला। आपके गांव में सबसे सस्ती सस्ती चूड़ी, सबसे अच्छी अच्छी चूड़ी। आवा बहिनी दीदी, सब लइ ले जा चूड़ी। चूड़ी वाला आया भाई, चूड़ी वाला आया, चूड़ी ले लो, चूड़ी ले लो। अरे ये दखिनाही, हुआ देख चूड़िया, बहुत बढ़िया बढ़िया चूड़िया लागत बा। हाँ ललका जिज्जी, बहुत नीक नीक चूड़ी लेहे हैं। हाँ रे दखिनाही, एकदम मस्त मस्त चूड़ी देखाती बा। ए दखिनाही, सावन लागिन गए बाटे, और जौन बा ओकरे बाद गणेश चतुर्थी आई जाए। अरे जिज्जी, अब तो कुल त्योहारवे भदराई जाए। हाँ, देखत हो कजरिया तीज भदराई जाए, ओकरे बाद चौथ ओथ आई जाए, देखत हो छठी आई जाए, तो कुलवा तो चूड़ीवा के काम लागत है। ये ललका जिज्जी, हम तो कहत हई चली के खरीद लीन जाए बढ़िया बढ़िया फैंसी फैंसी चूड़िया। हाँ रे दखिनाही, हमारा मना कहत बा, हमें लागत बा अबहीं सबसे पहिले अपने दुआरे आ है, चल बढ़िया बढ़िया चूड़ी छांट बिछ के लई लेवा जाए। हाँ, ना दूसरे दुआरे चला जाइए, बढ़िया बढ़िया चूड़ी मनई बिछ बेराई लिए, तब वह जौन गंधौरी गंधौरी रहे वह मिले अपने सबका। हाँ ललका जिज्जी, सही कहतिया। मुला ये ललका जिज्जी, पैसवा कहाँ मिले? अरे दखिनाही, तो पैसवा के चिंता काहे करत है? काहे ललका जिज्जी, फ्री में चूड़ीवा लई जाए का? अरे बहिनी, फ्री में कहाँ से मिले? तब ललका जिज्जी, जब रुपया ना, तो चूड़ीवा कैसे खरीद जाए? अरे तो दखिनाही, बूढ़ा के चुकताई है, चल बूढ़ा का बलाए लावा जाए और चूड़िया उड़िया खरीदवाई लेवा जाए बूढ़ा से अपने सब। बोला हे ललका जिज्जी, हमें बहुत बुरा लागत बाटे कि बड़की जिज्जी नाहीं आई चूड़िया खरीदे। अपने सब एक्को आखर कहबो नाहीं किहन बड़की जिज्जी से, अपने सब भागी चली आइन चूड़िया का नाम सुनते, उनका कितना बुरा लागत होए। चुप रहा तू दखिनहा। हाँ, बुरा लागत होए लागे, का करी हमरे सब, हमरे सबका खरीदे के, हमरे सबका हाथ में तो चूड़ी बा देखत हो, डंडा हाथ खोले घूमी थे। बड़की जिज्जी खरीदे के तो अउती ना, एकर मतलब उनका नाहीं खरीदे के बा, तब तो नाहीं आई। चल अपने सब बूढ़ा के पटरियाई के और जौन है चूड़िया खरीद लेवा जाए। हाँ, तब चला ललका जिज्जी, बूढ़ा के पलझाए वलझाए के लावा जाए कैसे कैसे। चूड़ी लैला, चूड़ी लैला, अच्छी अच्छी हरी हरी, लाल लाल, पीली पीली चूड़ी लैला, बढ़िया नई नई डिजाइनदार चूड़ी कंगन के साथ। अरे, अरे, रुका, रुका, चूड़ियार चाचा, रुका तंची। आवा अम्मा, आवा, आवा, ये बैठा है चूड़ियार। हाँ, देखा अम्मा, कितनी बढ़िया बढ़िया चूड़ी लेके आए हैं चूड़ियार। अरे, खरीद द बूढ़ा अपने पतोहियन ताई बढ़िया बढ़िया चूड़ी। उन्हें खाते में एक्को चूड़ी ना है, देखा डंडा हाथ खुला बा। अरे भैया, इनके सबका ना जब लोहे के चूड़ी पहिराई दा, तो वो चार दिन में तूर तार के धई देत जइहैं। हर 15 दिन इनके सबका चूड़ी पहिराई तो भैया, हर 15 दिन, लेकिन मजाल बा एक हफ्ता से ज्यादा टिहिट जाए इनके सबके हाथ में। जैसे लागत झांखर बान्हे रहत ही हथवा में, झांखर। अरे माता जी, रिसही काहे पड़ती हऊ? और कांचा का चूड़ी रहत, खरी रहत, टूट जात होए काम वाम करत करत की। हाँ, बड़ी बिल्डिंग खड़ी करत ही है दोनों जनी। एक हमरे सबका जमाना रहा, एक दाँव चूड़ी पहिन लेत रहे, तो साल 2 साल का फुर्सत होइ जात रही। एक ये सब हैं, दसों दिन ना पहिर के चलाए पौती चूड़ी, जैसे लागत वही से बजनी करत ही, बजनी चूड़ियवा से। अरे तो अम्मा, का हमरे सब जान जान तूर डाई है चूड़ियवा? अब टहल बुत करत की टूट जात है तो का करी? कपड़ा लत्ता धोआ पछारा, वही में सबसे ज्यादा चूड़ी टूटत है। और का अम्मा, अब कोयर वोयर काटत ही कितना चूड़ियवा टूटी जात है। आ जान बूझ के थोड़ा में सब तोड़ी थे। हमें लागत है कि 2-3 महीना तो है कि चूड़ी नाहीं पहिरे। हाँ, हाँ, तोहरे सबका बहुत लागत है। पहिरावे वाली तो हम हई, हमका नाहीं पता बा कितनी चूड़ी तोहरे सबका लागत है पहिरे खातिर। अच्छा अम्मा, खरीद दे चूड़िया, तब वही लागे जौन होए तौन होए। अरे ओ अम्मा, पतोहियन का चूड़िया पहिराए तो हमका दूसरे दुआरे वही जाए के है, एक जगह थोड़ा बैठा रहा। जाए के काहे नाहीं कहे तू, अब का गोबर गोबर मुँहा ताकत हऊ? जब उतरवाए हऊ मनिहार का तो जा पहिरा। ललका जिज्जी, अपने सब चूड़िया ले लिया जाए, बुढ़न चक बोले ना। ये ललका जिज्जी, बढ़िया बढ़िया चूड़ी बेच के निकारा, उहे लीन जाए अपने सब ही। ओ चाचा, चाचा, चूड़िया हम पहले देख लेई। अरे बच्चा, ये चूड़ी सब वैसे छुए वाली ना हुए। हाँ, ये सब बहुत नाजुक चूड़ी होती, कांच का चूड़ी है और सब टूट गई है। एका बहुत ध्यान से उठावे उधारे का पड़त है। अरे तो चाचा, बिना देखे ताके हमें सब कैसे चूड़िया ले लिया बे? और का, देखब ताकब, पसंद करब, जौन पसंद आई उहे तो लिया बे। अरे बच्चा, जौन ऊपर से यही का कुल दिखाती हैं, अपने जौन बताई देबू उहे हम दई देबे। तो कुल चूड़िया तो ऐसे हैं, देखा प्लेन वाली अलग रखी बा लच्छा मा, और ई सेट वाली हुआ जौन में कंगन वंगन जौन बाटे कुल लाग बा। अरे ये ललका जिज्जी, वो देखा दौरियो महान नौ चूड़ी धरी बाटे। बुढ़ऊ ओका लुकवाए रहत, जौने हमरे सब दिया खिन लियाई। बतावा भला, जैसे लागत फ्री में हमरे सब चूड़ी पहिरब। अरे दुहई ओका लुकवाए ना रही थे, उ कुल चूड़िया ऐसे हैं, कुल वो देखा पलनकी पलनकी हुए, और जौन बढ़िया फैंसी रही डिजाइन वाली ओका देखा हम बहरे काढ़ दिए है कुल। हाँ तो पलनकिन दई दई, हमका का करे बा, हमका तो बेचे के कुल बा। सुना मनिहार, इनके सबका फैंसी चूड़ी ना चाही। हाँ, चलो फैंसी दे के चार दिन में तूर तार के धई दिए, पैसा डाँड़ होई जाए। खूब मोट मोट ठेका से चूड़िया पहिराए दा, जोने 6 महीना के पहिले अब की टूटे ना एक्को चूड़ी, ना एक्को रुपया तुमका दिया बना, बताई दिया था हम। अरे माता रानी, ई का कहती हऊ? अब जौन चूड़िया हमरे लगा बा, जौन तोहार पतोहिया पसंद करी हुए तो दिया भाई हम। नाही, पतोहियन के पसंद से ना दिया के बा, हमरे पसंद से दिया के बा। अम्मा हो, अब मोट मोट चूड़ी केउ नाहीं पहिरत ठेका ऐसा से। हाँ, न देखम निक लागे, न पहिरम निक लागे। बढ़िया पातर पातर चूड़ी रहत है, तो देखहू निक लागत है, पहिरहू निक लागत है। हाँ, हाँ, घुघटा हो, और तुरहू निक लागत है। अरे हे देखी नाही, यहाँ घूम के चूड़िया चल छाट बिछ लेवा जाए। अरे बच्चा, तंची जल्दी करत जा, अबहीं औरो हमका जाए का है। अरे चाचा, चूड़िया हमरे सबका देवा कि ऐसे मुँह बाए तकवा खाली? अरे बच्चा, जौन तोहरे सबका लेक होए, अपन पसंद कइला, तो वही लागे हम निसारी दिया चूड़िया। अब हम अपने पसंद से निकाल दिया, तोहरे सबका पसंद है ना आए। अरे देख नाही, कौन चूड़िया ले आई? अरे ललका जिज्जी, हम तो कंफ्यूज हो जाई थे चूड़ी वाड़ी वाड़ी देख के, कौनो चीजिया देख ले कंफ्यूज हो जाई थे, कौन ले आई कौन ना। हमका तो कुल ही निक लागत है, मन का कुल बटोरी ले आई। माई नहीं के कुल ना बटोरला, जो लेक है अपन बीछ ला ही में से। ए बहिनी, हम इनके सबका बलावे गए रहे, ये सब आए के पहले बिछ बेराए लिया था, हम तो पछड़ गए। अरे आवा चटकीला जिज्जी, तू खरीद ले बहिनी। अरे बहिनी, चली गए हैं पखिटिया में से पैसा निसारे। हाँ, पखिटिया पता का धई दे तो भुलाए भटक जाई थे, मिलबे न करत रही जल्दी से। अब भाई के मिली तो लेके आवत है। लेते ना आने तो रे हाली हाली। अरे लिया था बूढ़ा, लिया था। अब भैया हम बिछ बेराई ले। कहा ललका जिज्जी, कवन चूड़िया लाई जाए? हाँ, यहाँ चाचा, ये हरी वाली चूड़िया था, हरी वाली। हाँ, जौने में सट्टा लाग बा बढ़िया। कै रुपया का हुए? अरे दुलहिन, ई तो 100 रुपया सेट हुए। अरे दादा रे दादा, इतनी महंग चूड़िया? अरे दुलहिन, महंग कहाँ बा? अब्बे बाजारी में ले जाबू तो 200-200 का इहे सेट दइहैं, हम तो 100 रुपया का दियत हई। तोहरे सब खिया हमार जजमानी है, तो 100 रुपया में दे दियत हई, तोहरे सब दुलहिन बलहिन हऊ। अब अंतई जाब तो थोड़ा हम 100 रुपया में दियब, सबका तो 200-200 में दियब। मुला चाचा, इतनी महंग चूड़िया? अच्छा, 50 रुपया दर्जन तो उ पिलनकी मिलत है, सदुई जौन बाटे। और ई तो बढ़िया फैंसी चूड़ी बा, एमा देखा तो सेट लागल बा कंगन वंगन का। 100 रुपया में दिया तो हमार घाटे बा, मुला तोहरे सबका तो दइन दियब हम भाई। ए जीजी, तब वो चल हरियर की चूड़िया ले लियाई। और सावन के बहार बा, हाँ, हरियर हरियर जेहन देखा तेहन पहिने रहत है जीजी, और निको लागत बा हरियर की चूड़िया। हे चाचा, हमका हरियर की चूड़िया दे दे। बतावा दुलहिन, अब तुमका कौन चूड़िया पसंद बा? हाँ, हमहू का उहे हरियर हरियर दे दे। हाँ, जब दखिनाई हरियर लेवा तो हमहू हरियर लेवे। यहाँ हरियर हरियर साड़ी खरीद लेवे, तब मैचिंग का पहिरब। ए चटकीला जीजी, कब से निहुरी हऊ, अबहीं तक पसंद ना कर पाऊ। अरे बुढ़ऊ, ई पलनकी चूड़िया कैसे दिहा? 50 रुपया दर्जन हुए दुलहिन। कहा बुढ़ऊ, चूड़ी बेचत है कि लूटे आ है सबका? कहाँ लूटत हई बच्चा, कहूँ जाए के पता कइला, बाजारी में तो 60 रुपया दर्जन ये पलनकी वाली देत है, हम तो 50 बतावत हई। ऐसे लागत बा सोना बेचत है। एक हुआ तो भाव से दे, तब लियाब चूड़िया, हाँ, ना तो हम लियाब, अपना बताई देत हई। अरे बच्चा, 50 रुपया में सोना कहाँ मिल जाए तुमका? भाव से तो लगाए है भाई, अब ऐसे कम तो ना हो पाए। 30 रुपया दर्जन दे बुढ़ऊ। अरे बच्चा, 30 रुपया दर्जन तो हमार घाटा हो जाए, अपने घरे से लगावे के पड़े। अरे सुना, तुमका दुआरे से लगावे के पड़े। अरे चटकिलिया, जवन पसंद हुए एक ठी ले ले, और तरकी खरीदत की बहस नाहीं कई जात। अरे बूढ़ा, जब भाव से दइहे तब तो ले लिया बा, तोहरा सबकी कितना हमरा पैसा नहीं फरा गया है कि जवन भाव बतावे दे तवने भाव ले लिया। अब तहार दू दू बेटवा बम्बई कमात है, फराद का पैसा आवत बा हर महीना, हमरे खेतिए बाड़ी में है, हमरे ना उतना ही फराद का पैसा बा। भतार काटो नहीं कि हमरे ही फराद का पैसा बा। अबे और का, भला इतनी महंग चूड़िया क्यों खरीदत है? चटकिलिया खरीदे खोए खरीदे, और ना खरीदे खोए जाए अपने घरे। हाँ, हियाँ बहस ना करा खड़ी होई के हमरे कपारे पे। बताओ दुलहिन, कौन चूड़िया दियाई? ना हुआ तो ये 100 रुपया वाली ले लो, सेट वाली। यह बहुत बढ़िया फैंसी है। हाँ, कंगन उंगन अलग से नहीं लगावे के पड़ी, यहाँ तो कंगन उंगन सब सेट लाग है, देखा। हम 100 वाली और 200 वाली ना लिया बुढ़ऊ, ये जो है हमका 30 रुपया दर्जन दा, पलेन पलेन हरियर हरियर चूड़ी। हाँ, नहीं के कोयर भूसा, सानी पानी कुल करे के पड़त है, गोबर पानी, वही कुल खराब हो जात है चूड़िया फुड़िया। तो 100 रुपया, 50 रुपया के पहिरे के मतलब का हुआ? अच्छा, 50 रुपया सस्ती चूड़ी कहूँ नहीं मिलता है अब। महंगाई कहाँ से कहाँ पहुँच गई। आज के 4 साल पहले 30 रुपया दर्जन चूड़िया मिलत रही और तू आजो 30 रुपया दर्जन लेवैया हऊ। तो बुढ़ऊ तो हम लियाबे ना करब, जा। अम्मा, हमरी ताई चूड़िया खरीद दे, देखा ललकी दखिनाई खरीद ले हैं। सावन आई गया है, हमहू हरी हरी चूड़िया पहिरे के मन कहत है। का करबू तू चूड़िया मोटका? अबहीं तो नैहरे गए रहू, पहिर के आए रहू चूड़िया, बाँह भर भर। कुल चूड़िया ओराई गए। अरे अम्मा, हमरे हाथ में चूड़ी हो तो का करे, कहबे करी चूड़िया पहिरे ताई। हमरा पैसा नहीं ना अब चूड़ी तरकी ताई। वो अतना पैसा रहा, ललकी दखिनाई ताई खरीद देहन। अब बाद में जब कहियो पैसा कौड़ी हुआ तो खरीदो। ओए अम्मा, तोरे हमइन ताई पैसवा नहीं रहते और ललकी दखिनाई ताई तोरे पैसवा भई जाते। अरे ना ना रे मोटकी, फुरे कहा था, ई पैसवा नहीं ने। कुल पैसवा ओराई के देखा था, धान सान बैठावे में, देश के दवाई पाती और जो है खाद पानी कुल लाग, सिंचाई पताई, कुल पैसा खत्म होई गए। अब आने घरे मनिहारे अइहैं, पैसा कौड़ी हाथे रहे तो तोहका खरीद देब चूड़िया। अरे अम्मा, आधा दर्जन खरीद दे, हमरे हाथ में एको चूड़िया नाई, नाई डंडा साथ खुलाया है, निक नहीं लागत है। अरे नाई मनते रे मोटकी भतार काटी, कनक मनसेधू कमाए कमाए हर महीना हमरे अकाउंट में भेजत है पैसा, और तो तोर मनसेधू कै रुपया भेजिस हमका, आय? कै रुपया देत है दोनों परानी हमका? कहाँ से खरीद दे चूड़िया तरकिया हम? अब उन्हने के मनसेधू घरे नाई रहते, देश परदेश रहत है, तो हम उन्हने का ध्यान न देबे तो के दे? और तोर तो मनसेधू तोरे लगे ही रहत है, अपन जब चूड़िया खरीद चाहे तरकी खरीद। हे बूढ़ा, तोहरे सबन के मारे हमार मनसेधू देश परदेश कमाए नाई गए, यही खेते बाड़ी में रह के जिंदगी खत्म कर दिया था आपन। कहूँ बोड़त है, कहूँ निरावत है, कहूँ जोतत है, कहूँ बोवत है, कहूँ काटत है। उन्हों जात रहे देश परदेश, उन्हों के मन रहा हम जाए देश परदेश कमाए, मुला जब सब चला जाए तो घरा के रहे? के खेतिया बरिया गोरू बछरू के सवाचे बूढ़ा? तोरे बस के रहा अकेले सवाच लिए तू? कहाँ से दिया हमार मनसेधू पैसा जब खेती बाड़ी में रहे तो? खेती बाड़ी में का जौन अनाज पैदा करत होगा, के लिया था बूढ़ा? ओका तुहिन तो कुल लिया थू, बेचा थू, खोचा थू, कुल रुपया तुहिन तो लिया थू, कि दूसरा दे दिया थू, कि हम ले लिए थे? आवा भला, हमरे घर के अंधियार दिया खा, उनके सबका मनसेधू देश परदेश रहा थे, तो उनके सन ताई जौन मन कहे तौन खरीद देंगे। हमार मनसेधू घरे रह के ये धूरी के जेवर बारा थे, तो हमारे मनसेधू कोनो गन्ने ना आई ना। अबे उन्हों देश परदेश जाए के 1000-500 दे देता तो खुश रहती बूढ़ा। एक मोटकी चूड़ी तरकी खरीदत की करकच नाई करे के चाही, शुभ नाई होता है। कैसे करकच बूढ़ा? तू ही कुल चीज में करकच करावत हो। आ जैसे उनके सन ताई खरीदू 100-100 रुपया का चूड़िया, हमें ताई 50 रुपया का चूड़िया खरीद दे तू, तब तो हम जाइत कि हाँ, हमार बुढ़िया हम लोग मायात है। खेते से लइके बहरे तक, घरे से लइके दुआरे तक अगर टहल हम करीत है। और खेती बाड़ी के पूरा जिम्मा हमार आए बाटे। खाए के फिकर करे, खेती के पाछे ना पिए के फिकर करे। ऊपर से दोनों परानी कौनो गन्ने नाहीं ना घर में। अरे माता जी, वहू पतोहिया ताई खरीद दा। हाँ भाई, एक पाती में दुई भात थोड़ो कई जात है, दुई पतोहन ताई खरीद दे हऊ, तो आखिर उहो तो तोहरे पतोहिया हुए, दूसरे थोड़ी के न हुए। तो बुढ़ऊ, ये चूड़ी लेके जात है, अब की जो दोबारा आया तो पैसा ले लिया, वही वहाँ तो पैसा नहीं है। ए दुलहिन, हम कहाँ रोज रोज आई थे तोहरे सबसे तगादा करे, हाँ? मलकिन हमरे आवा थी। तो ठीक बा, तोहरे मलकिनिया के दे दिया बे। पूरा 100 रुपया से कम के नाहीं ना बच्चा चूड़िया, बताई दिया था। हाँ, ठीक बा, जा बुढ़ऊ, हम 50 रुपया दिया। ई कवन जबरदस्ती हुए भाई? हमार जबरदस्ती न होए बुढ़ऊ, हम 50 रुपया से 1 रुपया ज्यादा न दिया, बताई दिया थई। और चूड़िया लेके जात हई।